करत है। खुश रहो ललका झिनका, और कहो जेरा क हाल चाल ठीक है ना? ठीक बा बड़की दीदी, ये लाए हन आपन सड़िया देखावे तुहैं, ये पहिन के जात हन नैहरवा खिचड़ी खाए। हमहू ये सड़िया लाए हन बड़की दीदी तुहैं देखावे, देखो ये सड़िया पहिन के हम जाब नैहरवा खिचड़ी खाए दीदी। ओह, दोनों जनी लहकाए हो मार, का पूछे क है बहिनी। काहे बड़की दीदी ऐसे बैठी हो, तोहरे नैहरे से नाई आए है खिचड़ी उचड़ी का? जाबू नाही अबकी नैहरवा? देखी बहिनी, कहत रहन ना कि दोनों भतार काटी हमें देखावे नाही, हमरे जरे पे नमक छिड़के आए हैं, हमें जरावे आए हैं। जानत हैं ना कि अबकी हमार भैया नाही है घरे, तो यही मारे आए के हमें सुनावत हैं कि हमरे नैहरवा से कुछ आए नाही है। नाही आवा हमरे नैहरवा से, हर सलिया तो आवत है, एक दाई नहीं है सही। ओह, ओह, बड़की दीदी, तू तो अबकी छूछे छूछे रही जाबू। अब का होए बड़की दीदी? का होए? का ये तहार सड़िया छोड़ के पहिन लियब और का होए? आए हैं भतार काटो लोग हमें जरावे, ई नाई जानत बाटिन कि हर साल हमार भैया टेम्पा भर सामान लेके आवत रहे, अबकी हमार भैया परदेस गए हैं। तो इनके सबके बोली बोले के दाव लाग गए है। एक ठू जरे जे हमार पतुआ के नैहर वाले हैं, सभे नाही कहिन कि ला त्योहारी पठे दी, जोने हमार नाक रही जाए। अच्छा, कोनो बात नहीं है बड़की दीदी, तब जो नैहरवा से नहीं आए है, लेकिन समधनिया से तो आइबे किहे होए कि नहीं बड़की दीदी? आवे चाहे ना आवे समधनिया से, चाहे ओकरे फूंका परे, आए हुए सब जनी हमें सुनावे बिसेखी मारे, वही लायक हमार समधनिया होत ना, तो आज काहे तोहरे सब एह कुल मेर कहतिउ? सब जनी कुल जानत बाटिउ, ओकरे बदियो आए पूछत हयू। रामो राम कहिथन बड़की दीदी, हमें नाही कुछु पता रहा, नाही तो हम खोदबे ना करित। जाओ ए हमार दीदी, यही लायक तोहार समधियान बाटे। हुआँ जाए के देखो मिश्राइन के पतोहिया के, एतना सामान अबकी खिचड़िया पे भेज दिहे ओकरे नैहरे वाले कि कही तो बाय कि उनके धरे जगहिया नाही बाटे। एतना सामान आए है मिश्राइन के पतोहिया खिया से। ए हमार दीदी, केहू के दिए ना दिए पूरा नाही पड़े क है, लेकिन एक ठो त्योहार रहा, तोहरे नाही तो कम से कम पतोहिया के नैहरो से तो आवे लायक रहा। अरे चलो, तोहार भैया परदेस गए हैं तो कोनो बात नहीं, लेकिन दुल्हनिया के घरा वाले तो रहे, उनके माई बाप सभे तो बाटे, वे सबका नाही भेजवाए के रहा त्योहरिया। आ गई चुगली करने वाली दोनों लोग। अब ये मेरी बुढ़िया का कान भरेंगी। अब तो मेरे घर में होगा झगड़ा, अब तो महाभारत पक्का है, पक्का। सबसे ज्यादा दुष्ट तो ये झिनका काकी है, जहाँ आग नहीं लगना होगा वहाँ आग लगा देंगी। इधर मेरी बुढ़िया किसी तरह चुपचाप से बैठी थी, अब ये दोनों जन आकर आग लगा दी। अब देखो मेरी बुढ़िया मेरे मायके तक कैसे पहुँचेंगी। का दलदुरा के घर के बिटिया के हियाँ से आए? कुछु नाहीं है दलदुरा के बिटिया के हियाँ से। एक ठो हमार नैहर वाले हैं जे कुल दियत लियत रहे, नाहीं तो ओकरे घर के सहारे रहब ना तो कुछु नाहीं आई। खाली यही ससुरलिया में मारत हईन मजा, नैहरो वाला नाहीं मारतीन मजा। बड़वरकी कहे कहि दियो तो दुनिया भर के, और जो देखावे क होए तो जर सुलुग जाए कुल। अब तो बहुत हो गया, मेरे मायके में ये सब रीति रिवाज नहीं है, लेकिन मुझे लगता है कि अपने मायके फोन करके बताना पड़ेगा। अब तो मेरे इज्जत का सवाल है। मैं तो ये जान रही थी कि ये दोनों चुगलखोर मेरी बुढ़िया को भड़का देंगी। जा रही हूँ, अपने पापा से कहती हूँ, इसी समय ती त्योहारी लेकर आए और ये सबके मुंह पे मारे। ये जो रोज रोज का ताना मैं नहीं सुन पाऊंगी। अपने मम्मी पापा के पास इसी समय फोन करती हूँ, जो हो लेकर आए, मैं नहीं जानती और कुछ भी। तुहूँ वैसे है बड़की दीदी, सीधे के मुँह कुत्ता काटत है। जो लड़तिउ झगड़तिउ बसतिउ ना, तो यही मेर ना होत। सिधाई करत हुए नाते तोरे समझने वाले तुम्हें सीधा समझत हैं, यही से कुछु नहीं दियत लियत हैं। अच्छा तो चलित बाय दीदी। हमहू चलित हन बड़की दीदी, तैयार होइके नैहरे जाए के बा खिचड़िया खाए। जाओ बहिनी जाओ, तोहरे दोनों जनी जाओ नैहरे। आज जीव का सुकून मिला, भल मोटको आए के हमरे घरे मजा लियत रहिन, आज इनके घर के मजा ले लिहन। बहुत मोटको आग लगावत रहिन हमरे बूढ़ा से जाए के कि ललका के नैहरवा से कुछु नहीं आइस, कुछु नहीं आइस, यही चढ़ावत रहिन हमरे बूढ़ा का। आज इनहू के हम खबर ले लिहन, मार दिहन जूता मुँह पे। अरे हमार बिरना भैया हो, आहा हा, मैं जानती थी पापा तुमको जरूर भेजेंगे खिचड़ी लेकर, आहा हा। तुम नहीं आते भैया तो मैं बहुत ताना सुनती, बहुत ताना सुनती भैया, जीना मेरा मुश्किल हो जाता, आहा हा। ए मेरी दीदी मत रो, देखो मेरे भी आंखों से आंसू निकल रहा है, कैसे नहीं खिचड़ी लेकर आता? जानती हो मम्मी एक महीने से इंतजाम कर रही थी कि दीदी के घर में ये लेकर जाना है, वो लेकर जाना है, बहुत कुछ मम्मी व्यवस्था करके दी है, इसी वजह से थोड़ा देर हो गया आने में। भैया आज तुम आए, आज मेरा मान सम्मान बहुत ऊंचा हो गया। आओ चली ललका दीदी, ना होए तो पतोहियो का ताना मार आवा जाए, मोटको का तो मारा गए, चलो पतोहियो का मार आवा जाए ताना। हाँ, हाँ झिनका, चलो हमहू नाहीं चूकब, भल सब जनी मजा लियत रहीन, अब सासो का ताना मारा गए, पतोहियो का चलो मारा जाए। अरे मोरी मइया, ई का देखत हन दादा, एतना कुले सामान। दैया रे दैया, माता जी, लागत बा बड़की दीदी के पतोहिया के नैहरवा से आए है, ई तो मारे के सामान बाय झिनका। रुक जा, मम्मी जी को बुला लूं, देखूं कहाँ है। हाँ, बुला लो अपने सास को, वो भी देखे कि तुम्हारा मायका किसी से कम नहीं है। चली बहिनी घरा, देखी का होत है, अखदिदनी का करत हईन। ई हम का देखत हन दादा, एतना कुले सामान कहाँ से आए है? एतना सुंदर सुंदर साड़ी, फल, गिफ्ट, मिठाई, गिफ्ट पैक, रजाई, बाप रे बाप, एतना सामान। अरे मम्मी, देखो, तुमको ही बुलाने जा रही थी, बहुत लंबी उम्र है आपकी। देखो, मेरे भैया इतना सारा सामान लेकर आए हैं खिचड़ी का। भवानी के परे जाए, का सोचे रहन, का होए गे। सोचे रहन आज खूब अच्छे से लड़बे गुलाल के मेहरारू से, जोन नाई तोन कहबे, लड़हू के मौका नाहीं मिला। अब का करी, सोचे रहन कुछ रोज रिसियान रहबे, आपन सेवा करवेबे, गोड़ हाथ दबेबे, नीक नीक खाना बनवाए खाबे, जरे जाए मौकवे नाहीं मिला। एकरे नैहरा से तो एतना सामान आए गे कि का बताई, अब लड़े के कोनो बहाने नाहीं हमरे पास। अरे मम्मी जी, क्या सोचने लगी? अरे ये कहित बा, तोहार भैया एतना कुले सर सामान लइके आए हैं, चाय पानी दिहू भैया कि नाहीं? मने जाए हियाँ से ये कहें कि बहिन के घरे गएन, हमें केउ चहियो पानी नाहीं पूछिस। हाँ, हाँ, जा रही हूँ मम्मी जी, चाय पानी लाती हूँ। तब तक आप देखो इतना सारा सामान जो आया हुआ है। एक काम करो, अपने ललका झिनका को भी बुला लो, वो दोनों भी देख ले मेरे मायके से कितना सामान आया है। बहुत सब लोग तुमको सुनाती थी, कहती थी कि पतोहिया के नैहरवा से तो कुछ नाहीं आए है। आज उनको दिखा दो कि मेरे मायके से क्या क्या आया है। सुनत है झिनका, सुनत है, देखो कैसे बोली बोल के सुनावत बाटिन बड़की दीदी का, का कहत बाटिन। ये तो हमरे दुनो जनी के पीछे पड़ गए बाटिन बड़की दीदी के पतुआ। हाँ ललका दीदी, बहुत कुछ सोचे रहन कि बड़की दीदी के घर मा झगड़ा लगावा जाए, महाभारत करवावा जाए, लेकिन कुछ हाथे नाहीं आवा। एक काम करो, हियाँ से भाग चलो, नाहीं तब्बे बड़की दीदी एको करम न छोड़िहें, सुनाइन डरिहें कुल हमरे सबका। चलो हियाँ से नौ दू ग्यारह होइ जावा जाए तो। अच्छा जा, पहिले चाय पानी बनाए के ला, फिर देखाए दियब हम सबका। लागत बा देखवे खातिर एतना कुल सामान आइन बाटे। नहीं मम्मी जी, मेरा ये कहने का मतलब नहीं है। जैसे भैया कहते हैं कि झिनका काकी, ललका काकी के लिए भी साड़ी लाए हैं, इसका ये मतलब है कि वो सबको भी दे दो उनके पसंद की साड़ी। बस यही मेरा मतलब था। देखो कितना सारा गिफ्ट, काजू, बादाम, फल, फ्रूट, मिठाई, रजाई, देखो सब चीज लाए हैं मेरे भैया। मेरा कहने का ये मतलब था कि जो ताना मारे उसके मुंह पे दे मारो। बहुत बोलती थी वो लोग कि समधनिया से तो तोहरे कुछ नहीं आवत है, लेकिन मेरा कहने का ये मतलब है कि वो सबको भी दिखा दो कि आपके समधियाने से क्या क्या सामान आया हुआ है, आपका भी नाम हो जाएगा। अरे ललका दीदी, अपने सबके खरती साड़ी आए है, चलो यही लागे लइ लीन जाए, नाहीं तो बड़की दीदी धइ लीहें, दीहें नाहीं। बड़की दीदी! शैतान का नाम लिया, शैतान हाजिर। आइए, आइए ललका काकी, झिनका काकी, देखिए मेरे मायके से कितना सारा सामान आया हुआ है, आप लोगों के लिए भी आया हुआ है। अरे वाह दुलहिन, तोहरे नैहरवा से तो केतना कुले सामान आए है। एतना सामान तो कबो बड़की दीदी के नैहरवा से ना आवा होए। भतार काटो नहीं के, आए गइन, आए गइन, ए कूरा से ओए कूरा करे। देख लिहिन ना, अब यहर के वहर करिहें जरूर। ये सब देखत रहिन कि हमरे नैहरवा से का आवत है, का नाहीं। अरे बड़की दीदी, तोहरे समधिनिया से तो बड़ा सामान आए बाटे। माने के पड़े बड़की दीदी तोहरे समधी का, बड़ा दिल बाटे। एतना कुले सामान दिए है दादा रे दादा, तोहरे घर मा तो जगहिए कम पड़ी जाए समनवा रखे के लिए। भैया लोग, अगर आप सबका ये वीडियो अच्छा लागो है तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।